देखा, ज्यादा घूमे टहरे ना, ई गाँव हुए, बड़े हरामी होत है हियाँ के मनई। अरे बड़े हरामी होत है, घूमे टहरे ना, प्रधान के अने कोटेदार के अंगूठा लगाई। यार गजोधर। हाँ भैया। भैया, एक तो पानी यही में रेले हैं भगवान। बहुत पानी होइगा यार, और भाई भैया, बहुत पानी होइगा, अंधाधुंध पानी होइगा। और दूसरे में तनिको जैसे निकरत है, तैसे जवन गर्मी भैया रेल दियत है भगवान। का बता, उ उमस होत है कि का बताओ। अब यही में ना पसका खातिर घास काटत बनत है। हाँ, हाँ। भैया, मलकिनियो का अपने ले आवा। अरे गबद्दू। भैया, खेपही, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, आओ। मेरे जेठ में पकड़ ले पाँव, आओ। अरे, आओ दुल्हन। भाभी तहार हुआ है, अच्छा, सुनो। पकड़ ली। जय। भौजाई, का हाल है? का हाल? ठीक है, ठीक है। हाँ? अच्छा, सुन, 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 तू घर मा चल, घर मा जा। तो अपने भौजाई में देख ली। जाओ, घर मा जाओ, घर मा जाओ, तू घर मा। जिंदगी भर देखे ऐसे बैठो भैया, का गबद्दू। आई जो। गबद्दू। अब बेगवा धया आवे जो घर मा। बगवा? धया आई। अरे, तू तो बड़ा चोरा का। अच्छा, अच्छा, धया, धया। ई यार, काहे भागी आवा? अरे, कौनो मतलब है? तो गबद्दू? हाँ भैया, खेपही। अरे भैया, तू है अबहीं दुइयो महीना सरियारी के नाई भा रहा, तू काहे परदेसवा से आई गयो? अरे भैया, का करी, देखा तो बड़ा गर्मी वर्मी होत है ना। हाँ। बहिरवा, हाँ। गर्मी तो गर्मी होत है? हाँ। मैं गर्मी की वजह से तो तू ना आई पाओ भैया। हाँ। अरे वही खत्ती आए हैं भैया, वही। ई बताओ, मैटर है ना भैया। ई बताओ, हैं? बहिरे एसी ओसी लगवाए रहत हैं रूम में। वहाँ भौजाई को ले गया रहा हो, बढ़िया व्यवस्था रहा होई। जवन सुख भौजाइन तोहरे कहीं ना, बहुत गर्मी होत है, बहुत ज्यादा, तब चला आए। जवन सुख बहिरे रहत है, जवन गाँव कहाँ? गाँव कौन सुख भैया? हाँ। हैं? अरे, जितना गाँव सुख मिली, बहिरे ना मिलत है। तू सही सही बताइ दो, का करे आयो? सही सही। हाँ। वैसे कहबो हबो तो ना। हाँ, ना कहबे। जानत नाई है। हाँ। कोटेदार जे है ना, हाँ, हाँ, हाँ। जौन ई नौका चला है, उंगरिया आवे वाला। उंगरिया वाला? हाँ। उंगरिया वाला का भैया? अरे, ऐसे पकड़ के ऐसे करत है, ऐसे। अच्छा, अब हम बुझन। आय? ये कहत हैं कि उ जौन ऐसे केवाईसी। हाँ, हाँ, हाँ। केवाईसी। गड़बड़ा ऐसिया भुलाए जाए थे ना, कहीं। हाँ, हाँ, केवाईसी, केवाईसी। अच्छा, ये। तो के कोटेदार फोन की ना? हाँ। कोटेदार फोन की। हाँ, हाँ। ओ भैया, तब तू तो बहुत बहसत रहे हो फोनवा में यहाँ कि हियाँ हम फोरमैन और बाबू हन, तो तू 5 किलो गल्ला खातिर तू परदेस से चला आए। अरे, जब का कहा गा है, फ्री में मिलत है भैया, तब छोड़ दी। फ्री में मिलत है? और का? अरे, वोसे ज्यादा तो तू भैया किरावा भाड़ा लगाए डारे हुई हो। अच्छा, एक चीज है, हाँ। फ्री मिले तो मारो बापो पूत। हाँ, बहुत सही कहा। समझो? हाँ, बस, बस, समझ गयो। हाँ, हाँ, हाँ। वह वाली, वह वाली हाल वह वाली कहानी। कौनो दिक्कत ना है भैया। हाँ। बढ़िया हो, सुखी में रहित है, हाँ। हाँ। हाँ, बढ़िया एसी चला ली था, हर, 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 लेकिन यार गजोधर, हाँ भैया, ई क्या जाने कौन नियम आइगा है हाँ। कि अब बताओ, ई केवाईसी फेवाईसी का हो? पता ना, अरे, एक चीज का नीक नीक गल्ला। कोटेदार का बढ़िया पकड़ धरा दे। नीक नीक। भैया, हाँ, बचाए लेके जाए भौजाई के। कितना लाइन ना जाइए, का कि तोर कह दी घरे, कह दी। अरे, तो 5 किलो खत्म, वही खातिर आए हो। बड़ी दिक्कत है, 5 किलो खत्ती अइबो करन है ना, लेके जाबो तो कटाए। ना, सुनो, अब आयो है, तो अब तनी फायदे ले लियो और केवाईसी कराई लियो। पकड़ाई ना दियब, चाहे जवन कह डरी है। अच्छा, ठीक है, कोटेदार से इतना हमार संपर्क है, हम मशीन ले आइबे घरे। मशीन घर तक आई। हम कह ली केवाईसी। हाँ। घर से बहिरे वहिरे नहीं निकरियो। नहीं, नहीं, हम बहुत खराब बहिरे के लड़के होत है। हम ले आइबे हम मशीन कोटेदार से। हाँ। और केवाईसी हम कह देबे। लेकिन तू कुछ बतायो बतायो नहीं, परदेस से चला आयो, यह हमें बड़ा कुल बड़ा मतलब इमरजेंसी में बस लागत है मामला। हाँ, कि तो ना उठेन। हाँ। हाँ, अरे, का हुआ? अरे, वो भैंसी लड़त, भैंसी। तो, हाँ। तो भैया, मने कुछ पैसा वैसा लायो है? पैसा वैसा ना है, देखो। अच्छा, चलो, अब बाद में बात करा जाए, हाँ? देखो। पानी पत्ता। अरे, रुक जा। नियम की हम बताई, हाँ। हम केवाईसी की ना है। हाँ। बरही, बरही थने वाला। बरही थने वाला है। समझ रहे हो? बाहर, बाहर में जान तो कहाँ सब पैसा होते हैं। हाँ। अच्छा, नियन का बतियाई रहा। बिल्कुल सही, बिल्कुल। हाँ, तो वही लइके आए हैं गौवा में। चल, अब हम छोड़ चला जाबे मने फिर। हाँ, पैसा वैसा हमें दे जाओ कि हम ओके व्यवस्था मने ऐसी देखो, पूरा मौजा नेउत दी हो। अरे, ई पहले दुई मौजा छोड़ो, पहले ई देखो, पहले ई देखो हाँ, हाँ। कि वह के शरीर के जाने कौन में रहे, देखे निबरिहा निबरिहा देखा। देखा थी। वके पैसा वैसा दे जायो हमें कि ले आए कुछ काजू बादाम, बादाम सब। सब मने खवाई दी और थोड़े तंदुरुस्त हो जाए देहवा से। हमारे घर। हाँ, तोहरे घर। देखो, गजोधर, के दिक्कत हुआ। गजोधर का जिम ज्वाइन कराए। हाँ। गजोधर का बढ़िया, बढ़िया। वो पठाई दी हो। गजोधर का आर्मी में पठाई। हाँ। रुपयवा दे देबो, वो जिम वाह, जिम करवा। अभी नहीं बड़ा नहीं, बैठा पक बउरहन के मेहरारू जिम कराइबे, लेकिन हाँ, तू पैसा दे जायो और हम वो कहीं से ले अइबे, सब काजू बादाम सब ले अइबे। और सुनो, आई गयो है तब अब एक पंथ दुई काज। केवाईसी कइ देबे। हाँ, हाँ। और ओके जौन बरही वरही ठने वाला है, वह निपट जाई। हाँ। हाँ। चलो ठीक है, तब चलो। ठीक, चलो, चलो। घरे। हाँ।